चूड़ी पहिर लेई, चलइ के बा बजारे। जाई रच के, ऊ नाई बाटइ है, सब्जी फब्जी नाई बाटइ, जाई लेत आई रच के। अबे बोकरी कुल खड़ी हैं, का बताई, कतौ घास पात नाई बाटइ है। ई हमार चूड़ियो चिटकी जात हइन, ये देश क माई गरीबी में धोखा देत हइन, बतावे ला। इनके पापा के फोन के, "चला आवा मेलवा ला," तो हम चूड़िया पहिर लेबई। हैं, लेकिन ये सुने नाई, हम का बताई, हमरे कुछ समझे में नाई आवत बाटइ है। एक ठे हमार नाखून हमार बढ़ गया बाटे, नाखून पालिश लेबे, एकरा सोचे जाबे मेला लेबे, लेकिन आए नाई, कहें कि मेलवा ला हम पैसा भेज देब, नाई अउबे केहेन, ना पैसवे भेजेन, हम का बताई, हमरे कुछ समझे में नाई आवत है। हमार बनई अंगुरिया रे हो, उ कहे के दब गए हमरे अंगूठिया से, का बताई, हे भगवान, ये समझे में नाई आवत बाटइ है। बतावा ला। अकेला घास करे जात रहे, तो एक मिलत तो चली घसिया करे। हे बहिन। का बहिन? चलू घास करे? हे बहिनी, जात रहे, चूड़ी सूड़ी रच के पहिरे जात रहे बजारे। बजारे? हे बहिनी, आज सब्जी नाई रही, रच के नमक समक चुका रहा, मसाला नाई रहे, हम के जाई ले ले। तो बजारे तो घासे ना कर चलबू? कतौ घास बटवन की के करे हम जाई, कुल मिला बरबरात ही। पागल हौ। हमरे संगा चलतू ना? हाँ। वही बोवल है गुंगवा के अथुआ सरसों, अब मोटे मोटे भला और नैयवा चनी। हाँ। और दन से उपार के दुनो में लेके चल आवल जाए। हे बहिनी, बरबराए तब। अरे ओकर घर बड़े लम्बे है, हे तिरवा है। सही में? हाँ, ओकर घर लम्बे ककर देखी और साँझ होता है। हाँ। और चले नाई से। हाँ। और उतार के बस हरी हरी झुगम भर ले भाग जावल जाए। हाँ। हाँ। हे बहिनी, एक बात हम तोहई बताई। हाँ। एक दरे बहिनी हम रहरी और बजड़ा खूटी देखे हई। हाँ? हाँ, बहिनी रे चूल्हा उल्हा लगावे के बड़ा दिक्कत होत है जानू। तो चल खन्ना का? हम तो सोचत रहे बहिनी ने उसे बताए देता ही। हाँ। कइयो चीज हम देखे हई। अच्छा। ये बहिनी उनके जवन, का नाउ उनकर हो, खबोरन के खेतवा हवई। हाँ, हाँ। वही खेते में देखे हई। बड़ी बड़ी है बहिन? अरे बहिनी, जवन चाभादार खूंटी बा, ऐसे ऐसे कहै के नहीं। बजड़ा के और रहरी के। अरे तो बहिनी, रहरी के खूंटी बहुत दिन भर खने वाली रहत ना, तो चल तू खोल लिया ले खूंटी है। ए बहिनी, जानथू, चूल्हा में लगावे खूब बढ़िया लागत। बहुत नीक लागल। हाँ। बारह ना भुकुर भुकुर, रोटी बड़ी जोनहरी नीक होला बहिन। हाँ बहिनी, और बताई बहिनी, एक दरे और देखे है जानथू। हाँ। जवन उनकरे संजू के हम बांस देखे है। हाँ? ताऊ काटे अरे लायक। बहिनी, बड़ी गरियाई संजुबो। अरे बहिनी, चल तू काट ले तू। ये देखा, तू बसवा। अच्छा, हाँ, वही हमरो बसवा, हाँ। जब अगर केहू कुछ जानत कह देवा, जे हम अपने में काटत हई। हाँ, बात सही कहलू बहिन। और ये देखा, जानथू बहिनी। हाँ। ये देखा तू, अच्छा, तू अपने नैहर में फॉरवर्ड रहू चोरी कराई में कि नहीं? ना बहिन, नैहर ना, ससुरे में सीखे जानू। बहिनी, तू नैहर में ना सीखे रहो बहिनी। हम नैहर में रहरी के खूंटी, सरसों के खूंटी, बजड़ा के खूंटी, हाँ, बहिनी, कुल खूंटी उपार लियाई, हम खन लियाई सबके खेते में से। बहिनी, जानथू, जाई ककरी तोड़ लियाई, ओहरिया कुल, हमरे ओहरिया कुल रहन, वैसन जात रहन, हैं? हाँ, हाँ। बहिनी, ककरी तोड़ फुटवा वाला का? फूट ककरी बहिनी, घासे जाई, नीचे कुल फूट ककरी तोड़ दे दे, ऊपर घास छोल के फैलाए, छिया के लेके चली आई। बहिनी, आठन दसन दिन खाए जाए। अरे बाप रे, ककरिया? और का? अरे बापा रे बापा। और अरे भाई, हम नैहरे ना सीखे बहिन। हाँ। आए ना, जब ये देवराज जेठान मिले कुल, हाँ, हाँ। संगे लिया के जात, उहे कुल सिखा देनी हम। सिखा देनी ना, कहा कि अब का तो कन्नवा जब दरवा ना फाट रहा है, हाँ, हाँ। ओके ऐसे ऐसे खन्ने जब देखा ना, हाँ। ढंग से खुरपी उभार के बस घासिन तोप दे। हाँ। हम डेराही, हाँ। भाई कहाँ कुल डेराल जिन करा। संझा के बने आवे आग बारा, हाँ। और वही भूज में छील छील खूब खाओ गल, बड़ा मजा आवे। हाँ। हे बहिनी जानथू, ये सब तो आलू तू बोए हो? आलू तो सब बहुत बोले है। बहिनी हम तो नाई बोए है, ये देखा, लोग लेसन बोए हैं जानू। हाँ। चला वहीं से खूब खान जाए, खूब रात भर चोराई जाए आलू। ई तो हमार नमवा लेथिन, हमरा लोग नाही बहिनी, तोहरे नउआ के एक जनी एक बस्ती में है। अच्छा। हाँ। हम कहे बहिनी, हमारा नमवा ये, हमारा नमवा ये। नाही, ओनहु के नाउआ है। अच्छा, ओनहु के नाउ। ताऊ, तो जानू, उनके में से खूब आलू चोराई जाए। वही चोरा ले, हमरे मोहरी है। तोहरे? हाँ। हाँ। अरे, हाँ। कहत रहे, एक दरे बहिनी उ मूजी निकाले के बाटे। अच्छा, मूजी। हाँ, नरवा पे जौन उनकर खेतवा ना आवे, हमरे बड़कू जने के, हाँ, हैं? हाँ, हाँ। वही उनके बड़कू जने खेतवा एक लगई बा, हैं? मुजिया। एके बहिनी पंडिते खेत हव जानू। हाँ। आ चल तू बहिनी इतना मूजी लगाए बा अरिया अरिया न, हाँ। निकार के बहिनी खोबाई बल्ला निकार निकार खोबाई पुरुई भाव के बीन जात हई। देखे आओ, हाँ? बल्ला फूट गया। फूट गया बा? और का, इतना तसीक निसारी गया। नहीं यार। अरे तू जा देखा, भैया ना देखाई, तो वहाँ चला तो वहाँ देखाई, सीख बल्ला ना बना ला। और कौनो चीज का तो देखे नहीं हो तू, और चुरावे ले। वह सिरकिया निसार सकत सूप बनत है। ई कैसे? ए बहिनी, उहो तो बड़ा महंग बिचात है। हाँ, 150, 200। 150, 200 के बिचात है ना? हाँ। और कौनो चीज नाहीं कतौ देखे हो चोरावे ला? ऊख हौ ठार। ऊख? हाँ। कहाँ? अरे होवा, वही बाटा दिन चली लहा लियावल जा। धइले बोवल हौ। केकरे में? अरे होवा, वही लदाहे में। लदाहे में? हाँ। हे बहिनी, तब तो हमार चुहइ के बहुत दिन से मन कहत बहिनी, और चल तू तोर जा। हाँ, हम तोरब हलब। हाँ। और तू देखा। हम देखब। आ जब तू देख लेहा ना, हाँ, तो खाली हमें खोक दे, तो मतलब एहर से हलब, ओहर से निसर जा। आए बहिनी, तू हमें मन पक्की बाई, तू एके बदे घबरा जिन, हैं? चोरी चमारी जिन। और कौनो चीज? वो तो बतिये बा तोहार। और कौनो चीज बहिन? और का, कन्ना तो जानता खनाई गए, नहीं बे, कन्ना खनाई गए। कन्ना खनाई गए बहिनी, एकादशी खनाई गए होए। ए बहिनी, एक दरे सिंघाड़ा देखे है जानू। तालाब है? तालाब हवे, पोखरी के नाई बाटे। उहे है तालाब। हाँ, अरे बहिनी, जवन जवन सिंघाड़ा है, ओमन बाटे, उहाँ घर दुआर ना, कौनो जाते ना होती ना है उहाँ। हाँ? तब का बहिनी, बोरा लइ ले चला जाए, हम तो हे झउआ अपन लइके चलब ना, खोबा एक झउआ भर के लइ आउब, एक बोरा। हे भाई, हम एक झउआ भर खाली भरब ना, हाँ। जैसे खाए लेब, हाँ। तो थोड़ का तो सही रहे ना, पेटवा में खुड़खुड़ावे लगी। हे बहिनी, तब ऐसन करा ना, हाँ। थोड़ थोड़ पाती लेहे चला जाए, एक एक झउआ, वहीं भूज के खाए लेवा जाए पेट भर के, और जितना आए उतना लई आवा जाए। गोहरी वाली पाती का होई? हमरे गोहरी ना आवे। हमरे गोहरिया हम ले लेबे तो गोहरिया तो सुलगी तो आग होई दन से। लेहे चलो। अब तो पाती लेबू दन से, बरबू दन से बुताई जाई। हाँ, ई बात तो सही कहू बहिनी, सही। हमरे गोहरी बहुत हो। चलो, ठीक। खाए तू कहल करे। ये बहिनी, एक बात और बताई। हाँ। एक जनी हमरे गउँवा के हईन, हमरे गउँवा का नैहरे बतावत हई। अच्छा। जानो, हाँ। बड़ी नगद नगद साड़ी पहिरत हिन बहिनी, और खूब ओढ़ना कपड़ा डार अपनावत हिन, सोवत हिन घरे में। हे भाई, हाँ? लिया तू तो हमारी कथरी सी दे। कथरी नाय बहिनी, हाँ। खूब नइये नइये पहिरत हउ, डरवा अपनाए रहत, कुल मिला घरे में सोवत हिन। हमार मन कहत बहिनी, चल तू, हमार नैहर बहुत दूर नाय बाटे। हाँ। यहीं सिरकोनी। ई सिरकोनी? तब, वो जन कलुटवा हमार आवत है ना। अच्छा, तब। तो बता, अरवा ना का हो? बहिनी, वो हमरे जानत हू, ओका यार बने, केहू जानत नाय बहिनी, तोहई बतावत है। अच्छा, अच्छा। ना? हाँ। उही हमरे नैहरे के लगे खवई है। ए बहिनी, हाँ? ओके तोहरे लायक ना हो, उ ना नहीं खा, कैसन लगत हो? ए बहिनी, अपन कमावा चले से मतलब, रोकड़ावा त दे, हैं? हाँ? रोकड़ावा त दे। तब हाँ, का? बतिया तो सही है। हाँ, हमसे ओसे का लेना देना बाटे, हमें से रोकड़ावा से मतलब बाटे ही है। तब जान तू बहिनी, चल तू वहीं और ओकरे हियाँ से अपन वैसे कह देत कि हम आए रहे ऐसे तैसे, ये मन को मन कह के अपन साड़ी धोती चुराए लियाई। हाँ। नैहरे ना जाए तो, है ना, हमार भौजाई जान जाई तो बड़ा कहीं नंदिया चट्टी में बदनामी करा देले। बहिनी, कतौ बात फूटे ना पावे, जान। नहीं बहन, हमसे तू बात कतौ फूटबे करी, के फूट जाए बात ना। हाँ, हाँ। और जान तू हम कुछ कहा, तू मनई कुछ कही। हाँ, हाँ। तो वही मोही बेटउआ काटी, भतरा काटी, रड़वा बैठकाई कुछ शुरू हो जाई। ए बहिनी, जे कहे तो हम छोड़ब, हैं? हम खुदा उनकर भतार भूज के खाए ले जाबै। आय? तब का? भतरा के भूज के खाए जाबू? आए बहिनी, पाती पतेला बटोर के उनकर भतार भूज के हम खाए के ओरवाए देबै। कोने फेर में हऊ? काहे के केहू देखै? तब तो भाई तोहार संग हम छोड़ब ना कब। बहिनी, तू ना छोड़बू अगर ना बहिनी, हम तोहई ऐसन एक्सपर्ट कइ देब बहिनी, हर चीज में पास कइ देब। तब तो ठीक भाई, तब चला का? तोहार संग छोड़ब ना। चला बहिनी, तब बाकी जहाँ जहाँ जाओ बहिन, वहाँ लियाए जाओ। अरे देखा बहिन। जिन बहिन देखा। बहिन राम, तू घबरा जिन। धोखा देउ बहिन, चोखा बनाए ना तो। बहिनी, अगर हम जहन्नम जाब, तो हम जन्नत में जरूर ले जाब। हाँ? तब का? जन्नत में? मतलब जैसे हम जन्नत में जाब, तो तोहे जहन्नम में जरूर ले जाब। बहिन, हाँ, ठीक कहली, हाँ, हाँ। इहै बात हमार कहे के मतलब बहिनी। तब चलबू बहिनी, तब घसिया करई। हाँ भाई, चल तू ठीक है रहा। साँझो होइए लाल, हाँ। और केहू देखत न। चला। एक कहा बेसी ना है, हाँ। खाली एक झउआ। एक एक झउआ ने? हाँ। ए बहिनी, उहे सरसइया उपारा जाए। उहे सरसइया, उहे मोटकी उपारा, पतरी छोड़ देल जाए। आ नाही बहिनी, का हमरे घरे का है, कोर से उपारा जाए साइकिल। अरे उपार देबू, कोर से तो गरिया तरफ न जनाई। मोटकी मोटकी उपार लेबू ना, त पतरकी न जनाई। अब वो तरफ को उपार के जब कोर से लिएबू, तो सबेरे आई घुआ कही, "अरे कवन छिराटी हमार को काट लई है।" ए बहिनी, आव, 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 आव करे, कुछ समझ में तो आए ना। का के समझ पाए के उपारे बा। चला। बस ये तब चला, चली। चला। चला। चला बहिनी। चला चला। बहिनी, चली। अरे राम आवा। हो। यार चला, यार, यार, चला, घटवा, चला, यार, आवा, चला, आवा, चला। आवा, हाली चला बहिनी। जल्दी, जल्दी आ बहिनी। हाँ बहिनी, चला।